Hello, hello. हाँ बोला डार्लिंग, काव कहत हऊ? काव कहत हई काव? हम जात हई नैहरे, ठीक है? जब तुहका हियाँ नाई रहे के रहा तो तू काव करे कहि दिहा कि हियाँ रहउ तू? जब तुहका जाइन के रहा है परदेस और नाई आवे के रहा होली पे, तो हियाँ हम अकेले काव करब होली पे? हमहू जात हई अपने नैहरे। ऊ का करे का? और काहे नैहरे जात हऊ? काहे घरे हई नाई? हैं? अम्मा हैं, बड़की भौजी हैं, और बहिने आए गए हैं दुइनो, तो तू नैहरे जात यहाँ? कुछु नाई जानी थी, हम जात हई नैहरे, ठीक है? तोहार दू दू ठी बहिन 4-6 दिन पहिले से आए के हियाँ बैठी हैं, आ तोहरी अम्मा के फरमाइश पूरे नाई होइ पावत है, कहूँ कुछ, कहूँ कुछ, कहूँ कुछ, दिन भर वही में दिमाग खराब भय रहत है। तो तोहार बहिन हियाँ आए के मनोरंजन करत यहाँ, हमहू जात हई अपने नैहरे, हमहू पंचा सब लोगन वहीं खेलब खाब, आराम से अपने नैहरे में रहबे, और हमहू मजा लेबे, एंजॉय करब हमहू होली के। हियाँ हमनी लोगन के भूजब खाब मुश्किल होइ जाइत है। अच्छा, त तुहका सगरो एलर्जी हमरे बहिनन से बाटे। कहीं ना रहे, 10 दिन पहिले त तोहार बहिने जच्चा बच्चा सब लइके बटुर गया है, त का करी हम, बताओ तू? सब पूरा फुल एंजॉय करत हैं नैहरे मा आइके, त हम का करी हियाँ? हमहू जात हई अपने नैहरे, हम पंचा लोग अपने नैहरे एंजॉय करब, तोहार बहिने अपने नैहरे एंजॉय करे। अरे डार्लिंग, गुस्सा छोड़ो और रहो चुपचाप मार के, और न होई तो हम चला आउब, तो लइके चला फिर साथे तुहका अपने ससुरारी, हमहू घूम टहर आउब। तो ठीक है फिर, जब तू आवत हा तो तू आया, तब तक हम जात हई। अरे अगर चली जाबू नैहरे तो अम्मा तो हमार जीना हराम कइ दिहीं, अम्मा तो हमका सुनाए डरिहीं, और तू हमार बात नहीं मानत यहाँ, बड़ी नैहरे जाए वाली यहाँ। कुछ नहीं जानी थी, हम पंचा लोगे जात हई, ठीक है? अच्छा ई बताओ तू हऊ कहाँ? ना चिल्लाई चिल्लाई के बात करत हऊ, अम्मा सुनिहे तो का कहिहे फिर? चिल्लाई चिल्लाई के बात नहीं करत हई, ठीक है? हम यहाँ बगिया वाले घरे आ हई, हम यहाँ से बात करत हई, तो हमें नैहरे जाए का है तो जाए का है। अच्छा ठीक है डार्लिंग, ठीक है, हम मानत हई तू चिल्लाए के नाय बात करती है, लेकिन ई जाए वाला प्लान कैंसिल कर दियो। हम आउब तो साथे चलब, फिर होली खेलब हमहू ससुरारी में सढ़ुआइनिन के सरहजन के साथे, तो कितना नीक लागे। तो तू अकेले का करे जाबू, परेशान ना हो। नाई जानी थी, हम फोन रखत हई, ठीक है? और जात हई हम अपने नैहरे, तैयार वैयार होइ जात हई। बतावा ले बहिनी लोग, मने हम अपने नैहरे न जाई, 6 दिन के पहिले से आए के बैठी हैं दो दो जनी, ऑर्डर फरमाए हैं, एका नाई ओका, ओका नाई ओका, ओका नाई ओका, वही में बूढ़ो तीन में तेरह लगाए हैं। अब उनके संग तो बढ़िया एंजॉय करता है, आया है, मजा लेता है नैहरे में होली के। अब हम लोग चूरी भूजी खाई पकाई, एको घड़ी घंटा के नहीं आराम नहीं कुछ। हमहू लोगन जात है नैहरे, हमहू लोगन के भौजाई बने बने के खवाई, तब आराम से खाए खाए हमहू लोग एंजॉय करब होली के। चली देखी हमरे छोटको का करती हैं। हाँ, उन्हों का कह दी, वनहू आपन चल लिए, आ बड़की जिज्जू का समझाए बुझाए ली, आ तीनों हुई जनी चल लिया बे। आवले, सब जनी अपने अपने नैहरे में एंजॉय करत हैं, हम लोगन हियाँ भुजही खाए में एकदम से उ होई गए हैं। रहे के जो रहा तुहे बहर हे बलम जी, रहे का जो रहा तुहे बहर हे बलम जी, होलिये में कराया काहे हमरो गवान जी, होलिये में कराया काहे हमरो गवान जी। सास ननदा सैया मारे रोज ताना, सास ननदा सैया मारे रोज ताना, जेठनिया देवरानी करे छीन जाना। हमहू न रहबे सैया, हमहू न रहबे सैया, इहाँ हे बलम जी, जातानी नैहर हम भैया के बोलाए के, जातानी नैहर हम भैया के बोलाए के। देवरा जो देखे हमके बैठल केल मचिया, देवरा जो देखे बैठल हमके केल मचिया, घूर घूर देखे हमके जैसे कौनो दुर्गतिया। नहीं क्या ई सहल जात ताड़ा दुर्गतिये बलम जी, जातानी नैहर फगुआ में सजन जी। अरे ये दखिनहा बहिनी, ये दखिनहा बहिनी, ये सब प्यार से गीत गौनई से समझे वाले मनसेधु ना है अपने घर के। अपने घर के मनसेधु है ना, बात के बात नाई मानतिन, लात के बात मानथिन। ए आए हो बोलत बाटे? एका बताई दी, मझिलकी जिज्जी हुए बोलत है। सीधे सीधे कह दियो कि हम नैहरे जात हई, हम हियाँ कहीं ना पाउब। अब हमहू तैयारी बनाए लिए है, तोरे बड़कऊ से पूछ लिए है। तो कल्लू क बप्पा, हमहू जात हई नैहरे, आ जवन अब कहिया मझिलकी जिज्जी उहे करब, वनहू जात हैं, ठीक है? अब हमहू जात हई नैहरे, हम रहब वहब ना हियाँ होली में, जब या तो तू रहा तो रहब। ए डार्लिंग, अब जब भौजी जात हैं, तुहू चली जाबू, तब अकेले दुइनो बहिने लोगन आए हैं, अम्मा काव काव करिहें होली में? हाँ, तो तुहका अपने बहिनन का बहुत फिकर पड़ी है, हमार फिकर तनको नहीं है। उस दिन से तोहार बहिने लोगन छौनी छाए हैं, यही रिकिम रिकिम के बनाओ खाओ में हमन लोगन के कौनो एंजॉय नहीं होइ पावत है, उनके संग तो फुल एंजॉय करत है नैहरे पहुँच के। कइ लुहु, कइ लुहु एंजॉय, आवे दिया, हम लइके चल लेब तोहरे साथे, नैहरे तोहरे घुमाए लाउब, अपने ससुरारी घूम आउब, सरहज का अपने साली लोगन का रंग खेलाए आउब, खेल आउब उन लोगन के साथे। अरे अबहिन सबर कइ लियो, जब तक हमार बहिने लोगन आए हैं तब तक रुको, नहीं तो का सोचिहें कि हम पंचा लोगन आएन तो भौजी लोगन का भैया भेज दिहिन। तब हम पंचा लोगन ना जानी थी, ठीक है? तुका जौन समझे को अपने बहिनन लोगन से समझो, हमहू अपने नैहरे जात हई होली खेले, एंजॉय करे। को काहे जिद पे अड़ गए हो भाई? इस जिद पे ना अड़ो, इस घर परिवार नाई बन पावत है। आखिर तू लोगन चली जाबू तो भौजी अकेले का का करिहें? और फिर गाय भैंस और सब तो चौ चंगा रहें, तो काव का होई फिर? का जनते है सब पंचा लोगे कि गिरी पारी चलता है उनका, तो का हो गते? तहार अम्मा तो सिर्फ देखे में गिरी पारी लागत हिन बस, बाकी तो मुँह दिन भर चलबे करत है टक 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 टक। भाई, हमरे अम्मा का ऐसा ना बोलो, हमका अच्छा नहीं लागत है। तोहनी अम्मा का ऐसा न बोली, बाकी तोहनी अम्मन हमनी अम्मन के चाहे जौन बोले। इहे बात है तो हम पंचा लोगे जात हई, ठीक है? अपनी अम्मा का देखो तू आए के। जात हई फोन। ई सही करिस छोटकी तय। मझिलकी जीजी कब से समझावत हई पंचा, समझे के नावे नाई लेगत थिन। कहत नाई बाटिन, प्यार के बात नाई समझे आवत है इन लोगन का। ये कहा थू मझिलकी जीजी, एकदम से प्यार के बात नहीं समझे में आवत है। 1 घंटा होइ गई पंचा के समझावत समझावत, लेकिन समझे में नाई आवत है। हमनी मनसवन ना ऐसे ही है। अब अपने ही लोगन तैयार होइ जावा जाए और चल लेवा जाए। ए मझिलकी जीजी, अगर अपन ही दुई लोगन चल लेबे तो बड़की जीजी घरे रह जइहें, तो बूढ़ा का कौनो उ नाई रही। हम तो सोचत ही बड़की जीजी के बहलाए फुसलाए के ना उन्हों के नैहरे भेजाई दिया जाए, तीनों जनी चल लिया जाए तो सही रही। तो छोटकी बतिया खैर सहिए कहत है। चलाओ चली बड़की जीजी देखी काव करत है। का मझिलकी जीजी, चलो बड़की जीजी का देख लिया जाए, उन्हों का तो बड़ा देर लागी समझावे में, उनके तो समझ में अइबे नहीं करत कौनो बतिया, एकदम जौन भोली भाली ठहर जात ही। अरे बहिनी, भैया, बाबू लोगे, सबही का प्यार से राम राम। हैप्पी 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 होली। खूब होली खेलो, लेकिन भैया, बाबू, बहिनी लोगे रिक्वेस्ट है कि इतनो नहीं खेलें कि कौनो नुकसान पहुँचावे। तनी बढ़िया रंग गुलाल से होली खेलत जाए आप सबही। हैं, अब काने वाने में न पड़े पावे, आँखी वाँखी में न पड़े पावे, प्यार से खेलें, एक दूसरे के गले मिले, प्यार से रहें। सब देखत हैं आप सबही, पापड़ यह है, चावल के कुरकुरा वाला पापड़ यह है। हमहू हमरे नंदन रानी आए हैं सबही जनी, तब हम कहें कि लाओ पापड़ वापड़ बनाई डारी, तनी खाए पिए के, वनहु सवन तो जाने कि भौजी का का बनाए के। अब बनाई देत है सब, जवन खाए पइहें खाए पइहें, आ नाही थोड़ा थोड़ा बांध दिए, अपने अपने ससुरे लेके जइहें पंचा लोगे, तो का जनिहें ससुरारी मनई कि नैहरे से का का लेके आए हैं होली पे। गोझिया बनाए के धई दिए है चार सिकहुला, गुलगुला उलगुला सबही व्यवस्था कई लिए है, हैं, खोआ वोआ वाली गोझिया बनाए दिए है। ये सोचन पापड़िया यह झुरवाए दी, घमवा बढ़िया होत रहा है। अच्छा, तो एका कैसे बनाए हैं, ई पूछत है आप सबही। एका बहिनी चावल का आटा है, चाउर पहिले धोए के एकरी बाद पिसाए दिहे हैं दरबरा। एकरी बाद एमे जवाइन, जीरा आ सौंफ सब भूंज के, कूट के, एमे डाल के, नमक स्वादानुसार डाल के, फिर खूब पकायो बहिनी। एकरी बाद एका पन्नी में चिपकाए के, और देखो, ही पन्नी पे बिछाए के नीचे कपड़ा, ऊपर से पन्नी डाल के फैलाए दे ही गोल गोल। और देखो बहिनी लोगे, कड़कड़ा बढ़िया पापड़ उतरा है। अब ई जितनी छोट नजर आवत है ना, इतनी बड़ा होई फूले के बाद। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, लागत हमार देवरनिया बलावत है। दौड़िया, दौड़ा छोटकी मझिलकी, यही छतइन पे हई। तन्नन का कहो बनाए डारिस पपड़िया, बनइबे ना करिस, तो हम कहो लाओ बनाए डारी, तन्नन बाझा होबा कौनो टहले बोते। ए पपड़िए बनाओ जिंदगी भर, इहे नौकरानी बन के बनी रहो जिंदगी भर, इहे नौकरानी बनी रहो तू। अब है छोटकी मझली, ऐसन काहे बोलत हइस? बूढ़ा कुछ कहिन ओहिन का? अरे छोड़, उनका कहे दे जौन कहिन, बूढ़ पुरनिया मनई हइन, उनका तो जौन कहे के होए कहे दिया करो, महतारी बराबर हैं। हैं, सारे का बूढ़े होए के बदिया तो थोड़ा बहुत जबनिया लड़खड़ाई जात है, कहे दिया करो जौन कहा करे, उनके बाती के नहीं माख मलार करा करो। ना बड़की जिज्जी, ना तहार बूढ़ा कुछ कहिन, ना तहार नंदई कुछ कहिन। अब जवन हम कहत हई ओका चुप्पे चाप मार के सुनो और दिमाग में गौजाओ। हम पंचा सट्टा लिए है कि 10 दिन पहिले से सब बटोर के बटोरिया लगाए के आए जाए और सबका बने बने खाओ। हम पंचा एंजॉय नाहीं कर सकी थी, हमहू पंचा चलो नैहरे चली जाई। का बड़की जिज्जी, होली के हमहू पंचा मजा लिए जानी थी, हमहू पंचा लोग एंजॉय करे जानी थी, हमहू पंचा लोग बना बनावा खाए जानी थी। जिंदगी में बनौते खात बीती का? हम और दखिनाही सब जनी तैयार होइ गए है नैहरे जाए खातिर। और चलो तुहू तैयार होइ जाओ, ठीक है? और चलो नैहरे, ई सब टिटिम्मा छोड़ो, ई सब झमेला जौन जीव के पाले हो, एका सब छोड़ो, एका सब करे और बने बने खाए छान छान के। सिर्फ खाइन जानत हिन, बैठे बैठे ऑर्डर फरमाइश करे जानत हिन। का रे छोटकी मझिलकी, ई केकर बात करत हइस तैं? हमका तो लागत है ना मझिलकी जिज्जी, बड़की जिज्जी के समझावत समझावत ना अपन ही लोगन के पत्ता ना गोल होइ जाए। ये बड़की जिज्जी बहुत भोली भाली हैं, इनके समझ में धीरे कहे नाहीं समझ में आवत, इनका बड़ी देर तक समझावे के पड़त है। मैं ई कहत हई बड़की जिज्जी कि मने ई सब तू बनावत यहा, काल पूरी रात जाग के गोझिया बनायू, आ ई भाई सुबेरे से पापड़ में जुटी यहा, गोबर करियू, पानी करियू, गोरू चउआ खवाऊ पियाऊ, जिंदगी भर इहे करतई रहबू? कौनो त्योहारी एंजॉय करबू कि नाहीं करबू? हाँ, करे के तो चाही। हाँ, बड़की जिज्जी, अब समझ में आए हमका लागत बा तोहरे, त उहे बतिया हमहू कहत हई। आओ चला हम पंचा लोगे नैहरे चली जाए। बूढ़ा का नंदन का बनावे खाए दियो। का रे छोटकी मझिलकी, दुइनो नंदे आए हैं प्यार से होली मा नैहरे, बूढ़ा यह तरीका के गिरी परी हैं, आ इनका सबका छोड़ के नैहरे चली जा, तो कैसे लागे इन सबहिन का? इहे कहिहैं कि नंदे कि हम आए ससुरारी से मोह में भौजाइन के लगे, अब भौजाई हमार अपने नैहरे चली गई। ना, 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 ई तो हमरे संस्कार के खिलाफ है। ए बड़की जिज्जी, तू तो संस्कारे लइके ढुआवत रहबियो। कवन संस्कार के खिलाफ है तोरे, बताओ तो तनी हमका। अरे जब नंदे आइन अपने भौजाइन के लगे खेले होली, अब अपने नंदन से तू मिल लिहू, अब तुमका अपने भौजाइया से मिले के चाही कि नाहीं मिले के चाही? हाँ, बतिया तो खैर सही है कहत हइस मझिलकी, लेकिन उनसे बदियो में तो मिल सकी थी, होलिया के बदियो मिल सकी थी। अब हमार नंदे पहिले पहुँच गए हैं, तो ऐसन नाहीं जाए सकी थी ना। अब उनके सोन के का औगती, का बनइहैं, का खइहैं। अब हम रहब तो गोरो बरधे सबका चलौना कराए देब। हम तो कहती तोहरो लोगन ना जाओ नैहरे, का करे नैहरे जाबो? आ जब मझिलकू छोटकू आ जइहैं तो लइके जइहैं घुमाए लइहैं। ए बड़की जिज्जी, तुहका ई भूजे खाए को, छौंका भूजे को, तो तू छौंका भूजो, ठीक है? तुहका समझाए गैर समझाए सब एक बराबर है। चला हो बा दखिनहा जिज्जी, पंचे चली थी अपने नैहरे, यहीं भूजा और खाओ पकाओ। तो छोटकी चल अपने सो, इनका यहीं रहाई दिया, यहीं बनावे खवावे हैं। इनके ज्यादा संस्कार के खिलाफ रहत है ना, तो जाओ। बतावा ले बहिनी भैया बाबू लोग, इहो कौनो तरीका है? मने हम पंचा के नैहरे जाए के हइये है, तो होली बाद चल लीहिन जाए। अब जब नंदे सब घरे आए बाटिन, तो कवन जरूरी है जाए का? हम तो भैया नाहीं हमरे बस के है जाए का, हमरे झिनकू के बप्पा तो हमका मरहिन लगिहैं सुनिहैं तो। देखो बहिनी भैया लोग, जेकर मनसेधू पठवत हुए, उ जाए। हमार मनसेधू तो नाहीं हमी आए नैहरे जाके, तो हम काहे का जाई? अब फिर इतने भाग से तो घरे दुआरे नैहरे आवत ही नंदई रानी, केतना नीक लागत है। होली के त्योहार देवरे जुटत ही, नंदई जुटत ही, सबही केतना अच्छा लागत है। आ नैहरे जाए के है, बाद में चला जाए। अब पहिले से नंदई आए गए हैं, उनका छोड़ के कैसे हम पंचा लोगे चला जाए नैहरे? जाए दियो, ई तो भाई हमरे नैहरे नाहीं सिखावा बा, तो हम काहे का ऐसन करी? बड़ा निक लागे सैया जी तोरा गौवा, बड़ा निक लागे सैया जी तोरा गौवा, बड़ा निक लागे। बड़ा निक लागे, बड़ा निक लागे, राजा जी तोहर गौवा, बड़ा निक लागे, बड़ा निक लागे। सैया जी तोहर गौवा, बड़ा निक लागे। होलिया में देवरा लगावेला रंगा, होलिया में देवरा लगावेला रंगा, लगावेला रंगा, लगावेला रंगा। ननद ठुमुक ठुमुक गावेला भंगा, बड़ा निक लागे सैया जी तोरा गौवा, बड़ा निक लागे। देवर के हाथ रंगा, बड़ा निक लागे सैया जी तोहर गौवा, बड़ा निक लागे। भैया बाबू बहिनी लोग, यहाँ तक वीडियो देखे खातिर आप सभी का दिल से धन्यवाद। अगर वीडियो अच्छी लागे तो प्लीज वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, कमेंट, शेयर जरूर करत जइहें। बड़ी प्यार से पापड़ आप सभी खातिर बनावत है, तो आपो सभी खाए में न चुकिहैं। अब बनाव जइहें जरूर भैया बाबू बहिनी लोग, कैसे बनी कमेंट करके जरूर पूछ ले जइहें।